मम्मी, आप तो मर्दन का ऐसे देखत हो जैसे लागत है कि बप्पा तोहरे पसंद मा नाई हैं। काव कही बिटिया, जब तू जनते नहीं हो हमार बात तो हम काव कही तुमसे? तोहरे नानी से कहेन हा कि जब देखे उज्जर बिज्जर लड़का भेटाई तो हुएँ हमार बियाह किहो, लेकिन जबरी हमार बियाह करिया मरद से करवाए दिहिन है तोहार नानी। हे मम्मी, तब वैसे मरद तो बुआ के भेटाई गया है, तो बुआ काहे नहीं घर छोड़ के भाग जाती हैं? तू जब होती है जब ऐसे बप्पा के कहती हो। तो मम्मी, आप हमें एक बात बताओ कि बप्पा के छोड़े के प्लान तो नहीं बनाई रही है, हैं? या बिटिया, काव कही हम तुमसे, बप्पा के छोड़े के प्लान नहीं बनायन है, बप्पा के जिंदगी का छोड़े के प्लान बनायन है। हाँ, कि बप्पा के जिंदगी का छोड़ के हम सबसे अलग होइ जाई, समझियो? हमार बात समझा करो, अबहीं तू छोट है यू। जब हम जनती मिलिहैं पिया करिया। वाह रे माई वाह, बहुत बढ़िया ते गाना गाए। देख ले रिंकी, बीच में भार ना कूदा करे, नहीं तो हम है बर्तन लुकावा खोस दिया मुँहा माई। हाँ, बहुत कचर कचर जबान चलावे लागी है से। जब हम जनती मिलिहैं पिया करिया, चढ़त तिलक फेरवैती कुंवर मरी जैती ए सखिया, कुंवर मरी जैती ए सखिया, कुंवर मरी जैती ए सखिया, चढ़त तिलक फेरवैती कुंवर रही जैती ए सखिया। काव कहत हियो? कुंवारे रहि जाइत, कुंवारे रहि जातेउ, हैं? तब का करे खातिर तुअर बप्पा आइ के 50 मरतबा हमरे मोहारा पर जाइ के चिरौरी किहिन हा, हे भइया हमरी बिटिया से बियाह कइ लियो, हे भइया हमरी बिटिया से बियाह कइ लियो, हैं? जब हम करिया रहेन, त दूसर घर देख के नाई कइ लियावे चाही तोका शादी बियाह। कहि दिया पर बड़ा चटकना लागत है, हैं? कहि दिया पर बड़ा चटकना लागत है, कहि दिया ना तोहरे महतारी से कि नाई है, 4 दिन खाती, 6 दिन खाती, हमहू के नैहरे पठाई दिया। हमार बड़की बहिन आई है हमसे भेटाए खातिर, त काहे नहीं तोहर महतारी पठाइस हम्मै? अपना रोजहिया जाती है नैहरे, बैठती है, भौजाई से भेटाए जाती है, भौजाई के बहिन से भेटाए जाती है। आ हम जब कही आई थन त ओकर सरगहूँ सूनी होइ जाती है। जाते नाई, जा, जवन तोहका करे के होई, जवन ते कइ लिहे, ना हमार माई रोके जाई तोहका, और ना हमार भौजी रोके जाई। हाँ, जवन तोरे बप्पा से पूछे के होई, जवन बप्पा से पूछ लिहे, जवन अपने माई से पूछे के होई, जवन वहाँ से पूछ लिहे। हाँ, कि कौने लेखा बियाह करवाई ना हम देख कर। जब तू हमार कहल बात नाई मानत है, त हम चली थन अपने माई से पूछी, त अपने बप्पा से पूछी तहन कि ये बप्पा का देख के ओकर संगरी में हमार बियाह किया रहा, हैं? का देख के ओकर संगरी में हमार बियाह किया रहा? बताओ, ना ओकरे बात बोले के सहूर है, ना चाल चलन चले के ढंग तरीका है, त का देख के बियाह किहिन ना, हैं? वह जो एक ठो झोपड़िया लिहे रहा टूटही। आपन बिटिया रहिले कनिया मा, और यही लागे जाए कर अपने बप्पा अपने माई से पूछ कर आओ। हाँ, और रहे को होई तो रहे, और नहीं तो हमें कौनो उ नाई है कि कौनो खुशी, कौनो तकलीफ होई कि तै चली गया हसिया या और कुछ होई। अरे तोरे जाते हम दुई ठू माल फसायन है, दुनहो कला एक घर मा बैठा लिया पाए, समझे? अही जरू पूत के बेटवा, तुहार लातन मोछ ना उखाड़न त फिर कहियो का रहा? हाँ, तू हमका नीबर समझे है? बप्पा हमार दहेज दई के बियाह किहिन ना। ई ना तू सोचे कि अजुआ हम मर जाबै, मरत ही मरत तुहका हम उछिंदिर कइ दियाबै, उछिंदिर कइ दे दहिजरी पुतऊ। और देखा हम्मे भरका इनके जर जाती है, सरगहूँ सून होइ जाती है, दुई ठो माल पटाइन है। हाँ, यह बरते लुकवा मुँह मा ना खोसन त फिर कहियो का रहा कि का कहिस रहा। हाँ, देखे लायक का सकल नाई है, चलत ही है माल पटावे। ये दहिजरू पुतऊ के बेटवा, कम से कम हमरा तो कुछ ख्याल किया होते हो, हैं? कौने है बाती पे तोरे ख्याल करी? जब जानित हन कि ते हमरे घर मा शादी बियाह कई के आया हस, खाई का पानी बनाई के दियबे करबे, कपड़ा लत्ता धोइबे, सफाई करबे। अरे दुख दुखवास होई, तब मुँह पीछे घुमाई लेबे, दुई चार दिन मुँह फुलाए रहब, ओकरे बाद फिर यक्के होई जाबे, हैं? और बहरवा वाली ही, त वसे त 2-4 हजार रुपयवा मांग लेइत हन, ओकरे बाद न दरुइयो पिए के पैसा लइ लेइत हन। त बताओ, तहूँ पैसा कौड़ी रखे हस, तै त एकदम भिखारिन दलिदरिन है इसे। हाँ। बप्पा, जब यतना है तुम्हें घिरा रहा मम्मी से, तब तू काहे मम्मी का लइके आयो रहा घर में? पहिले में काहे ना तलाक दे दियो रहा? हैं? देखा बच्चा, अबहीं त हम तुमसे बताइत हन कि अबहीं हमसे तू बतवात हू, बोलत हू, लेकिन अबे कुछ देरिया में हमार तू मरल सकल पइबो। हाँ, इनके संघरी में त हम नाही अब रहब। हाँ, दहिजरी पुतऊ देखे ना कौनो गुण ढंग नाई, ना कौनो सूल सहूर। जा कहूँ भगवान एक सांचा में घड़ दिया होते तब और, लेकिन कहो गोड़ देखो कौने लेखा, हाथ देखो कौने लेखा, थूथुन देखो कौने लेखा। वही पे दहिजरी पुतऊ बड़ा उतान भइन है, बड़ा गुमान भइन है, आज मायू का अघवाई दिया भाई। हाँ, चली था हम नैहरे का। घरवा से निकरी तिरियवा नैहर बीचे खड़ी, नैहर बीचे खड़ी भई हो। घरवा से निकरी तिरियवा नैहर बीचे खड़ी, नैहर बीचे खड़ी भई हो। का बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा हो, अरे हई देखा तोहर बिटिया आइन ही हो ससुरारी से। हई देखा का कहत हइन, का नहीं कहत हइन। बाबा दाई देता जहरी के पुड़िया त खाई मरी जाई, त खाई मरी जाई त हो। बाबा दाई देता जहरी के पुड़िया त खाई मरी जाई, त खाई मरी जाई त हो। एतना कठिन बोलिया बोलियो सुनत दुखे लागै करेजा मोरा फाटै, करेजा मोरा फाटै हो। बोला कवन संकट तुहरी जियरा मउतिया हमसे मांगियो, मउतिया हमसे मांगियो हो। बोला कवन संकट तुहरी जियरा मउतिया हमसे मांगियो, मउतिया हमसे मांगियो हो। बाबा दाई देता जहरी के पुड़िया त खाई मरी जाई, त खाई मरी जाई त हो। अरे वो तो अपने ससुरारी से आया हस, मिठाई उठाई लेके आया हस कि वैसे भाग आया हस? भाग रे दहिजरी पुतवा, यहाँ देखत है हमार चूल्ही पर अदहन धीकत है, ओकर बाद में आया हस त नुआन रगड़े, हैं? नुआन रगड़े आया हस, देखत है कि हमार जिंदगी नरक में पहुँच गवा है। हाँ, अब तोहका मिठाई परा है, तिताई परा है दहिजरू पुतऊ के। हाँ, चला, चला जा हियाँ से, नहीं तो चढ़े अड़ा मारे भराई जाबो, समझियो? हे ननदी बहिनी, आखिर हमरे लड़िकवा के ऊपर काहे तू गुस्सा निवारती हो? हैं? गलती भवा तोहरे बाप महतारी से, त गुस्सा निवारती हो हमरे लड़िका के ऊपर। देखा भौजी, जहाँ ले कही तुम वहाँ ले कही, अपने लड़िका के मुँह बंद रखे। हाँ, हमार बियाह बात शुरू गवा है। जब हम कहे ना कि हम देख लेबे, लड़िका पसंद कर लेबे, तब जाए कर बियाह पक्का करवाइहैं, त काहे खातिर जब हमार बियाह कर दीन, एक ठो रुमाल धरवाई के, आय? हम दुनिया छोड़ के छीनी रह गए ना, बताओ, यही मेर के हमें लड़िका चाही? न शकल है, न सूरत है, न कमाई है, न धमाई है, आखिर का देख के हम ओकर संगरी में अपन जिंदगी काटी? का कमी है बहिनी वह लड़िकवा में? का कमी है? पूछत है, का कमी है? काव नाई कमी है? हाँ, काव नाई कमी है? जतना ले कमी हुए चाहिए, उतना ले दहिजरी पुतवा सब सामने किहे है। दारू, गांजा, महुआ, बीड़ी, सिगरेट, ओकरे बाद ना जुआ, जौन कुछ करे चाहिए, जौन कुछ करत है, ओकरे बाद ना कहत है वैसन नहीं वैसन, हैं? यही मेर के सकल सूरत चाहिए, हम कैसन हैं? अब कैसन देख के मुँह देखा कैसे फैला है, जैसे लागत है कि सड़ी थूथुन है। हाँ, बताओ हमें, ऐसे हमारा चेहरवा है, हमारा चेहरवा है, लेके गए है, हमें बुआ दिया है, खाली दहेज दिए के नाता, दहेज दिए के नाता, तो हम वही के कारण छोड़े हम। हाँ, दहेज दिया होते तो हमहू के बढ़िया घर मिलत है, बढ़िया लड़िका मिलत है, लेकिन ई थुथनही थुथनहा नाई मिलत कि ढकिया लेखा मुँह फैला रहे, ना मुँह में दाँत रहे, ना बोलबानी सही रहे। हे बहिनी, तोहरा भैया तो नाई ठीक लागत हैं, तो यहका खातिर हम काव कही, हमहू छोड़ के चली जाई, हैं? देखा भौजी, हम माई बापा से बतुआइत हन, तुहें बीचे में बोले के कौनो जरूरत नाई है कि कौनो जरूरत हुई। हाँ। ए बिटिया, जब पढ़ी के बात नाई तुहें सुने के, नाई माने के, तो जवन तोहरे समझ में आवत होई, जवन तू कह दियो, वहमे हमार कौनो गलती नाई है। तोहरे बापा से हम कहे ना हाँ कि जब उ नाई पसंद करत है लड़का, तब काहे जब तू बियाह करवावत हो? तो तुहार बापा कहिन कि नाहीं, उ पसंद करी। अरे नाई पसंद करी, 2-4 महीना ओकरे बाद में अपन बाल बच्चा अगवा दे दिया है, तो के जाने ठीक आई जाए, कटाई जाए वही अपन रही के। हाँ, यही लेखा तोहार पप्पा बियाह करवाइन है, समझियो? तो तुहें ताल पखरा धरे के तो वहव कइ लियो, जहर माहुर खाए के तो उहव कइ लियो, जवन तोहरी समझ में आवे जवन कइ लियो। लेकिन आज के बाद आइंदा यह हालत पे हमरी मुहारा पे झुक्यो ना, हाँ, नहीं तो ठीक ना होई, चली जाओ संझा में हियाँ से, समझियो? का रे माई, अबहीं ले तो ऐसा नाई ते कहत रहे, जब से बियाह भवा है तब से बहुत ही अकड़ देखावत है हमें। हाँ, बहुत ही अकड़ देखावत है। अगर तू वही लायक के होती बच्चा, तो ये आपन अटैची बक्सा लइके नैहरे का नाई एक चौखटा खड़ी होइ जाती हूँ। हाँ, कहती हूँ आपन इज्जत है अपने हाथे में, अपने मर्दे का मार गरियाए डांट बोल के अपने घर में परा रही, तब वहाँ से आई हो नैहरे में जाति जनावे। हाँ, भाई बाप के इज्जत लूटे आई है। चली जा हियाँ से संझा में, नहीं तो हमार खून खौले लाग है। अब हम लिया खा, जा जहर माहुर खा लियो, कुआं ताल धइ लियो। हमरे हियाँ सन्यासा ना जनवायो। हाँ, कि सन्यासा जनवाई दी? तब ठीक है माई, यह करिया मरद भेटाए न है हमें। करिया मरद पता हम नाही गुजारा करब, नाही गुजारा करब, हमें दुनिया में छोड़ब, ठीक है। हाँ। मान जाओ हो करिया जा, मान जाओ, जवन ले कहबू तवन ले हम करब, लेकिन ऐसन हादसा न करे खातिर सोचो। हाँ, चलो लौट चलो घर का। का रे दहिजरी पुता, उहाव हम, उहाव हम। अरे तू हमार मरल मुँह देखबो, मरल मुँह देखबो। हाँ, जिंदा नाई पइबो कि जिंदा पाई जाओ। हाँ, तोहरे संघरी मा रहब, तोहरे संघरी मा रहब, कब्बहु नाई दादा, कब्बहु नाई। देखियो, कहे ना कि जब दुल्हा मिला पसंद कइ लिहे तब बियाह करवायो, नहीं तो बियाह ना करवायो। लेकिन हमार बात तो दहिजरी पूत मनबे नाई किहित कि हमार बात मान जाए। अब यह देखो, हैं, करिया मरद के कारण, हैं, ये इतना बड़ा हादसा किहिन है, हैं, बताओ हमें। अरे नाई पसंद मा रहा, नाई जरत जमत रहा, तब अपन तर तलाक करवा देतिन, लेकिन इतना बड़ा हादसा करे के कवन जरूरत रहे, हैं? हाय रे हमार बपई, छोड़ के तो गइबे किहिनी अपना, लेकिन बीता भर लड़िकवा केर का होई? बीता भर लड़िकवा केर का होई? के ओका सियाई पखियाई, हैं? कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कभी भी न जाना बेटी पापा को छोड़ के, कभी भी न जाना बेटी। अरे हमार बचवा, हम नहीं जानेन करिया मरदवा भेटाई करनवा दिया बहु जनवा। चुपाई मारो बप्पा, चुपाई मारो। जवन हुआनी रहा वहका के टार दियाई? आय, नाही तब न बा खाए, पहिरे, ओढ़े, बिछावे, केथो में कौनो चीज में कमी नाई पहुँचाए नहा कि कौनो चीज में कमी पहुँचाए दी। लेकिन टोला बियरा के मेहरारू हमरे मेहरारू के लगे बैठ बैठ मारिन एकदम से कान भर के डुमाडुम कई दिहिन। अरे दामाद बाबू, एक ठो आँखी के लुकड़ी रही, एक ठो आँखी के लुकड़ी रही। तब का करबो ससुर माता, ससुर बप्पा, का करबो? हैं? जवन होई गए, जवन होई गए। हे अम्मा, अब दियर ना कराओ, दियर ना करो, नहीं तो पनिया यही में कुल गंधाई जाई। अपन जितना जल्दी हो पाए उतना जल्दी निकाल के इनका कपड़ा लत्ता पहिराए ओढ़ाए के अपन दफनाए दियो, नहीं तो पुलिस के काने जे कहूँ भनक डाल दिहे मनइवा, तो का पता लागी कि लहसियो के सत्य गते होई जाई। हाँ, कह दिहा इनसे, छोटकू से हमरे कि मंगिया में सेनुरा भर दिया है गह कई, महका भारी टिकुला लगाए दिया है, बार बार चूड़िया पहिराए दिया है। केतना जमाना बियड़ियाई गवा है। हाँ, अरे जेकरे लड़किया पैदा हुआ, जेकरे गोरहर गोरहर रहे, उज्जर उज्जर रहे, नहीं तो दूसरे घर के बिटिया आवत ही, जब कहूँ देख लीन कि तनी लड़का सांवर है, करिया है, तो कितना जहरवे माहुर खाई लेती ही, कितना फसरिये लगाई लेती ही। हाँ, यह बुआ हमार किहे है।